यार, हिमांशु नहीं देखात है यार, 2-3 दिन से, जब से मैच खतम बा तब से देखाते नहीं है लड़का। का जनी कहाँ गया, उनके घरे गए रहे, नहीं देखाने। घरे गए रहे, कहेन का बोलत हैं कि घरे पाइन नहीं है 2 दिन से, पता नहीं कहाँ चला गए। तेरा तो इतना देखाते नहीं है। फोन आया है, देख लो। चाची फोन करे हैं। हेलो, हाँ चाची। हाँ नहीं, हिमांशु खेले आया ही। नाही, अबे तो मिले नहीं हमका। अच्छा ठीक है, देखत ही हम। चला ठीक है, हम देख के बतावत ही। हिमांशुआ, ए हिमांशु, उठ, उठ। तो हियाँ का करता है? चाची, अरे हुआँ घरे फेरत यहाँ हेरवा छूट है, तू हियाँ दारू पियत है, दारू पियत है का? ठीक है, का? बीड़ी, ठीक, का भाई पियत है? अच्छा, ये बताओ, तोहार फोनवा कहाँ है यार? इतना फोन लगाते, नेटवर्क क्षेत्र से बाहर, स्विच ऑफ, चाची, अरे हुआँ परेशान ही है। कहाँ है फोनवा तोहार? हाँ, फोनवा? हाँ। न जानी कितना फोन लगाए डा यार। देखा हियन का तो होए, देखा हियन तो रखे रहे। देखा हियन का तो होए मतलब? देखा रखिए थे आप नहीं है, का बताओ। ओका पता रहा तब पी लेबा दारू। चला आज चाची से ओका बताई था। अच्छा बच्चा। कहो, हाँ? मोबाइलिया तो खाए ले है, निपुर गए। निपुर गए? हाँ। भले निपुर गए। या वर्ल्ड कप हम हार गए, हम निपुरे वाला बाटे तो पी पी के। अरे यार, वर्ल्ड कप हार गए, मतलब इंडिया वाले, तो यार तू मोबाइल कोई डावा था, हमहू तो दुख है। तोका दुख है? देखे ड्रीम इलेवन में टीम बनाए रहा, सात प्लेयर ऑस्ट्रेलिया के ले रहा, चार प्लेयर कागज इंडिया के ले रहा। दुख बाटे, हाँ बताओ। कैप्टन के का बनाए रहे? जेल मैक्सवेल का। हम 201 रन मारे रहे 28 गेंद पे। थोड़ा है का? दुख बाटे, बताओ। बहुत दिक्कत में है, जानता है? 2 दिन पहिले ही बार देखा था, ऐसे खड़ा है, कैसे? ऐसे, जानता है? लेकिन आज रात से ही बारे नहीं खड़ा होता। अरे ना खड़ा होए, अब 5 साल बाद खड़ा होए, भुलाई गया। जिंदगी में हम इतना मैच खेले, आज तक नहीं हारे, लेकिन आज इंडिया हार गए, जान ला हम हार गए। अब हम जाब ऑस्ट्रेलिया और हुआँ से अपन ट्रॉफी लेके आउब और पैट कमिंस का पेल के आउब हुआँ। ट्रॉफी जीते, ससुरों का इज्जत करे नहीं जानते। फोटो खिंचावत वहाँ पे पैर रख के, पेलब उनका, लियाई के आउब। चलबे तू? देखा था दारू सिगरेट सब। अच्छा चला, सब ठीक है, चला पहले घरे नहाए धोए ला, खाए ला, मनई बन जाए, कैसे होई गया है। पहले हम ऑस्ट्रेलिया जाबे, अपन ट्रॉफी लावे। हाँ। और पैट कमिंस के लेके आओ और यहीं चापब उनका हम। यहाँ? हाँ, यहाँ। यहाँ चापबे हम। संझक मिला तू। ज्यादा चढ़ गया है का तोरे? नहीं, संझक हम दोनों मिला चापे होए ओका। अरे! हाँ, हार्दिक पांडे आउट। काहे मारा था? चब्बो करब तोका, हार्दिक पांड्या कहाँ रहेन ओमा? रोहित शर्मा रहेन। तो रोहित शर्मा आउट। तू रोहित शर्मा। अरे, तो पगलाई का? अरे, पगला गए ना। अरे, पगला गए। अरे, रोहित शर्मा का आउट कर दो। मार दे रोहित।